आज कहूँ मिलत नाहीं है, अब किने गेहूँ कस के बोइबे हम? अरे, कहूँ देखा आयो था। अरे, सब जगह से मझाए के आए गवा गाय, कहूँ खाद मिला नाहीं है। चलो कोऑपरेटिव, चलो का देखा जाए, चल। ऐसा है यार, चलाओ, चलाओ, तुम्हारा गोड़ पिराए लागे, अब तुम चलाओ साइकिल, आओ। अब ती गई से मार बैठ के एंजॉय लेत रहो। हाँ? चलाओ तुम। चलो, अब कोऑपरेटिव चले खाए। हेलो। हाँ बे यार, तुम जानत हो कितनी उठियाव है, तो बता ना, बारह हम उतर लेते हैं। तुम खाली भेड़ान दांत चिया रही। मैं दूसरे ना पूछो, कितना हमरे जू पर बीतता था। उठो, उठो, लेके चलो साइकिल। बैठो। इनके वो खाद वाद बिकात है, चलो चल के देखा जाए। साइकिलिया तो खड़ी है यार, अकेलो। चलो। ठीक है बा? बताइए तुम खबीस तरह दांत नहीं निकालो, मार के बस तूर दे, उड़ दे भाई। चलो आओ। एक बोरी गेहूं के साथ खाद की बोरी एक फ्री। अबे यार, खजुआवत काहे खाती है तू? तो गर्मी बहुत लागत है। गर्मी में क्या पड़ देती है? मजा से का फायदा, जब ये सस्ते दाम में मिले तो तब ये ना खरीद लिया जाए। बताओ, गेहूं के साथ साथ में खदियो फ्री है। हम लोग खर्चा बच जाए यार। हाँ, खर्चा बच जाए आराम से। हाँ, यार। आप बोल गए ट्रक वाले के। तो खोल दे। ला, हम लगे थे। हेलो, हाँ भैया, ट्रक वाले, अरे जल्दी से आओ तुम, 10 बोरी खाद और 10 बोरी गेहूं लादे क है, जल्दी से आओ। अरे, तुम झाड़ा फिरे जात हो? नहीं, झाड़ा वाड़ा सब बंद करो, जल्दी से आओ तुम। कहाँ? अरे, तो किले देखो भाई। ये मत लगता है। खाद और गेहूं जल्दी चाहिए। उठो हो, उठो, कहाँ हो तुम? अरे, जल्दी से उठाओ। तुम्हारे वहां से 10 बोरी गेहूं और 10 बोरी खाद पूरा ट्रक भर के लेके जीबे। आओ दुकान वाले, जल्दी आओ। अरे काहे इतना नटिया फाड़े रे भाई? अबे का यार, तुम देर में गुदगुदी लगावत हो यार, बैठो तुम नीचे। अबे का चीज करके चिल्लाने बहाए देते हो? चूतिया उतिया का उल्लू पट्ठे हो। अबे यार, कस्टमर से इतना बात करा जाता है? अरे हाँ, तो पकड़वा तो, तुम्हें पकड़वा तो लगा दे कि वही हुए नंबर। बहिर वही ना है भैया, कहते जिन पर्चों पर लिखा हो सही है। हाँ, वो सही है, ऐसे बोलो ना। तुम तो भाई कोचिंग पहुंच जाओ तो। टेंशन नहीं लियो, ट्रक मंगाए लिया है, 10 बोरी गेहूं और 10 बोरी खाद, दोनों हमका। तो दाम ला, तुमका तुरंत दी था। हाँ, दमो पहले इनका दे दिया जाए कि मतलब बाद में दिया जाए? पहले खल्ला में समझवाए लो कि तुम अच्छा, डाल दे। दाम की टेंशन न लियो। हाँ, लाओ तो दाम लाओ। दाम बहुत हमरे पास है। जाओ तो आओ। एक बार फिर से फोन लगाओ यार। हेलो, हाँ ट्रक वाले यार, अभी तक तुम पहुंचे नहीं हो, ठीक है? ठीक है, तुम आधा घासन में मर गए हो। तुम्हें यार, का करी यार? बताओ का हग्गा दे दिया जाए, तुम बच जाए बेचारा। बताओ, आधा घासन में टपक गया। अच्छा, रुको, रुको, बताइए, ऐसा करो ना। मैं पता नहीं कहाँ ट्रक रहेगा, मैं पता नहीं कहाँ रहेगा। ट्रक के पीछे छोड़ो। हाँ। मैं पैसा पकड़ा, और हमका गेहूं और खाद दोनों झट से निकालो और मूड़ा पर डाल लेके चला जाइए। अरे, ये लगे मेरे को आना था। अरे, साइकिल तो एक पूरी साइकिल पर लाद लिए, तुम अपने मूड़ा पर लाद लिए, हम लाद लिए भाई। ज्यादा ना मूड़ा पर गया। मूड़ा पर लाद दिया? शांत रहो, जहाँ चलते आए हो रास्ता भर में। तब का? अब ज्यादा चिया रहो। ठीक है। ठीक। भैया, हाँ। पैसा पूरा है? कि 15,000 रुपया है। हाँ, 15,000 है। हाँ। तू जितना उठवाए तो कितना हम लाद पे आज? जितना लाद पे हो, ठीक है। टेम्पू का है, टेम्पू बना लो के। बताओ है तुमसे कि बताओ, ट्रक वाले बुलावा रहे, वो आधा घासन में मर गया, टेम्पू वाले को नहीं बताओ, क्या हो जी? अरे भैया, देखो। अरे टेम्पू ट्रक छोड़ो तुम उनका लगाओ इसे मुड़े बांधने की। वो लाद के ले आओ। हाँ, हाँ। प्रॉब्लम कोई ना हुई है। बांध ले। हाँ। ठीक। ठीक है, सुबह प्याज भी लगवाई देबो, ठीक है? ठीक। ले भैया। बोरी, खाद की बोरी, ये जो है फ्री वाला जो खाद की बोरी, एक बोरी आपका फ्री हुआ, ठीक है? और अबे यार, तुम ये बोरी खाद के फ्री बताए रहा हो? ये पक्का लिखा दे, इस पर लिखा, एक बोरी गेहूं के साथ खाद की बोरी एक फ्री। तो ऐसा है, 10 बोरी तुम्हें बना, 10 कट्टी बना है। हाँ। है? एक बोरी चलो लदवा, एक बोरी तो गोदाम में रखा है, तो बाहर रखा है, एक बोरी को उठा लिया तू और एक का लाद दो और सुबह प्याज भी ले आए। 15,000 रुपया दिए हो। तो का? 15,000 में का खेतवा सब तुमका दे दी, 15,000 रुपया में है, तुमका खाद चाहिए। ये फंस गया सीएम। खाद का पैसा अलग दियो, 1000 रुपया और दियो, खादो ले जाओ। कोई हो ना, लाई लाओ, अपने पड़ोसी को लेके आओ, इनका के तो लेके जाओ। काहे ले जाए पे कि देखो दाँत छेड़त है भीड़ी से, और दाँत छेड़ते छेड़ते कहूँ रास्ता में हँसाई दी, तो हम गिर गए। तो के टेम्पो, देखो, ट्रक वाला है, में क्या ऐसे मुँह में पैसा ले लिया जाए, वो घाटा उस करके। चला, हमें कॉपरेटिव ले लेंगे। हाँ, चलो। ए, ये अपन बोरी पकड़ो, पैसा हमका दो, अब हम कर लेबे, जाओ। अंगूठा लग गवा है। अंगूठा लग गवा है? अंगूठा लग गवा है। अब वो आधार से लग गवा है। अब गेहूं तुम ले जाओ और जो है, हाँ। फ्री, ये तुमका दी था, हाँ। एका ले जाओ, तो ले जाओ, तो ले जाओ, तुमने ले जाए। हाँ, हाँ। और वो पैसा वापिस हम नहीं होते। और बाकी जो, और सुनो, हाँ, सुनाओ। जो तुम्हें नौ बोरी नहीं गए, हाँ, हाँ। नौ खाद बोरी और नौ बोरी गेहूं, तुमका अब आए हो, जैसे भेज रहा, दोबारा उठाए ले जाओ। हाँ, फिर यार, फंस गए ना कहीं पे, हैं? अरे काम हुआ कम से कम, ऐसे दिक्कत नहीं रखना, ऐसे तो बिकबे करेंगे। ऐसे तो, दुकान वाला। ये चोरी करे आए हैं, ये मना क्यों करे आए हैं? साले नहीं कि मतलब खानदान पूरा घर बर्बाद हुए, नानी नाना पूरे पूरा सब साल चोर है, पूरा गाँव भर चोर है। अबे यार, नानी नाना का ना कहो, भाई जाओ, मैं यार पूरे वजह से बेइज्जती करा दियो यार। मटर के होगा, पूरा थैले का, पूरे थैले, थैले, चलो। फिर साले पूरे खानदान में चोर होने लगा। नाना, और पूरा खानदान के हमार बेइज्जती कर दियो। बताओ, का एक ठो मटर चोराई के बेइज्जती हमार कर दियो यार। तुम्हें साथे आवे वाला नहीं है। अब दे तुम्हें चढ़ दे। अपना कुछ होएगा, अभी तो तुम दादा जी आ रहा था। चलो, कल आ तो लेके चली।